कहत है, सब दुनिया कमाए में जात है, ठंडी के महीना आवत के खर्चा बहुत है, धान ओन कटत है, गेहूं बोआवे का है, चला जा देश परदेश कुछ कमाए आवा। हम तो तई खेत बारी काम निपटा दी तब जाई। हाँ, सही से तो धान कटाए जा तो जा। ना बोबो ना? नहीं, मैं तबीयत तो ना ठीक है। आओ। सोचा तई धान ओन कटवा दे, खेत ओत भर के एक बार बोई दी तब जाई फरोई उरोई के। हाँ, गेहूं बोआए दा जाए, नहीं मेरे बस का नहीं बा। हाँ, वही तो महू सोचत बाटे। वैसे कहाँ जाई बतावा? चाहे जहाँ चला जा, दिल्ली बम्बई कमाए आवा, का 2 महीना, 2-4 महीना कुछ पैसा, बाहरे के पैसा जनात, घरे के पैसा ना जनात, चाहे जितना कमावा। सही कहा, ये घरे में खर्चा रोज लगा रहा। हाँ, चला जा, कतौ कमाए आवा, एक ठे बहिन यहाँ ता, वो देखा ता, बड़ी हो, शादी ब्याह करे। हाँ, बड़ी होत चली जाती है, शादी ब्याह लड़के उड़के कतौ इधर उधर देखे के है। चला ठीक है, का जानी कहाँ बाटिन, दिब्बे बोलौते हैं उनका। बोलावा तू, बोलावा। बिट्टी। का बा भौजी? ये आ गई। का भैया? कहाँ गए रहू? ई घर में तो रहे, पहुड़ी रहे। पता नहीं कहाँ पहुड़ी है, इतना देर से हम यहाँ इंतजार करत बाटे। बतावा। काम उम कुछ होए? काहे ना होए, चला करी जाए फिर सब केहू चला। धान काटे के है, एक काम करा, हम सबे जात ही। सुना। खेत। ये देखा, हम जाई, चला जाई, का बोलत है, पेट्रोल पंप, वो जाई डीजल लाइक लगा दी पानी खेते में। हाँ, ठीक है, लगाए दा। आ तू घरे झाड़ू बर्तन कई के दुआर उआर सब बहार के खाना बनाए रहू, ठीक है? ठीक है। ठीक है, हम जाते हैं ओका पेट्रोल पंप। तू इनका जौन काम होए बताई दे, और तू हूँ कह लो। ठीक है, जा तू सब काम कर ले, ठीक है? खाना ना बनाए रहू संझा की। ठीक है भौजी। ठीक है, जा। लो बर्तन में धोई ली जल्दी जल्दी। भौजी हमरे कामे के अड़े चली गए हैं, फिर लगत है साबुनो खत्म हो गया का। भेली तनी के साबुनो कतई पता ना है। पे दुआरो बहारे का है, भौजी हमरे कह के गए हैं। ठीक है, अब फोन आवत है। इनहू समय मारे यहाँ कामन के जोनी। ओछ ओछ ली नहीं पता लग। हेलो। हेलो। हाँ, का करत हा? सोवत है। सोवत हा? हाँ। लागत तो ना है आवाज के से। अरे मतलब उठा ही अबे। अच्छा। हाँ। और खाना पानी भवा? हाँ, खाना बे कहाँ, सब सोए के उठे है, कहाँ से खाना खा लिए? अच्छा, अबे सवेरे सवेरे सोए के उठा है। का खरखरात है, हम समझ ना पावत है। अरे बर्तन धोवत रहे, हमरे भौजी कह के गए हैं। अच्छा, अच्छा। हाँ। भौजी बड़ा मया तू। हाँ, हाँ, मया थी थइये। हाँ। यही बहाने तोसी बतलाऊ ली थी तनी के। हाँ, हाँ। नहीं बतलाई पउबे न करी। हाँ। और बतावा, हाल चाल बढ़िया बा? हाल चाल एकदम बढ़िया है। रात भर नौटंकी देखे ही। अच्छा, नौटंकी रहन का तोरे कह दिया? हाँ, हमरे किहाँ बगलिया हुई नौटंकी रही। तब है यार ढेर के सोते यहाँ। हाँ, अब उहे लखत ही केहू नाश्ता पानी लौटे ही ना आया है। अच्छा। अब सोचत ही बोलाई, अब अगर बोलाई तब वो चिल्लई हैं। तो कबहू मिलबे उलबे कि नाही? मिला जाए, काहे ना मिला जाए? कब मिले अउबे फिर? अरे आई थे कात दिन। अच्छा। मौका निकारी थी, अबे तू घरे जान क्या खेत ओत बोई क्या है? गोहुआ हुआ बोई ले हा? बोवाई के लखत ही, खेत ओत भरे जात ही। अच्छा। अबहीं उठब, अब चलब ब्रश मंजन करब। चला फिर ठीक है। हाँ। कहाँ भागत रहा तू जब जाई तोरे कैसी घूमे? कहाँ भागत रही थी, बर्तन धोवत ही जात ही, अब घरे ओरे में तनिक काम उम कैली। भौजी तोरे घूमत रहा थी तो काम ही करत रहा। काम ना करी त का करी हम, बतावा? नहीं, नहीं, तू करा, ऐसा करा, करत रहा, तबे तो भौजी तोका मयाई है। हाँ, सही कहा, तो करत रहा, तबे देहिए फुर्त उर्त रहे तनी के। हाँ। और फिर कब मिले आवत हा? तू कल ओल आई थी। जानता है ना, हमरे घरा केहू बा ना, ये भी ना कहते, सोची बुलाई ली। आजे चलाई क्या, हम गेहूं खेत ओत नवे भरी। अरे, हम बतउबे आवे के होए तो, अबे तो फोनवा डिस्चार्ज होत है। अच्छा। तनिक जाई चार्ज उर्ज में लगाई दी, जनता या चोरी से फोन चलाई थी। तो ठीक है, जैसे रहे हमका बताऊ, हम आई जाब। ठीक है। जाई फिर फोनवा चार्ज में लगाई दी। चार्ज में लगाई दे। ठीक है। और नंबर उड़ाई दू। हाँ, हाँ, ठीक है। चली फोन चार्ज में लगाई दी केहू खिया। चोरी से फोन चलउबे कही थी, नहीं भौजी हेरे जान जइहें तो बहुत मारिहें हमका। का पता ना आज कहाँ चला गया, सब घरा वाले तो दिखाते नहीं यार। अब अकेले यही खाना पीना अब के बनाए? हे भैया। का भा? एक ही तोसी काम रहन है। का भा, हमसे कौन काम है? लेकिन केहू से कुछ बताया जिन, ठीक है? नहीं ना, बताओ, बताओ। ये हमार मोबाइलिया ना चार्ज में लगाई देते अपने खिया। अरे, मोबाइल कहाँ पाऊ तो? अरे, हम केहू से बतलाई थी ना, हमको नहीं खरीद के दे रहे हैं। ये सब गंदा काम करा तू। हे भैया, केहू से बताया जिन, तोका तोरे बहुत भरोसा कइके आई तोरे खिया, ठीक है? तो मतलब अच्छी बात ना बाटे, ठीक है? अच्छी बात ना बाटे, अब का करी, बतलाई थी, बतलाई थी। बतला तू, बतला तू, घर के नकिये कटावत या बतला तू। केहू जानत ना भैया ही भी ना तो। आज ना जानता, अगर कल के दिन जान जाएंगे, बदनामी ना होए। तुहिन बतउबे फिर एकरे माने। हम काहे बताऊ? चोरी कई दिन पकड़ी जाए, मतलब कई दिन बचाए लेबू, एका बतावा? कबो न कबो तो पकड़ी ही जाए। हाँ, जब पकड़ी जाए तब देखा जाए। और का, घरे वाले के नाम मिट्टी में डुबोत या बस तू। ले भाई, अच्छा चार्ज में लगाई दा मोबाइलिया। चार्ज कर लगाई देबे, लेकिन बतलाब छोड़ दो, ठीक है? हाँ, ठीक है। बतलाब उतलाब ना, नहीं बदनामी हुए बस। आजकल के लड़कियां जानते हैं कितना फ्रॉड होत है। हाँ, सही कहा था भैया। और का, हर एक इंसान पे भरोसा ना किया जा सकत ना। हाँ, हाँ। ठीक है। कितना देरी में आऊ भैया, फिर ले जाओ मोबाइलिया? बाटे लाइट ये, यहाँ पे लगा दे, 1 घंटा में आइयो, ठीक है? ठीक है। जा। लेकिन केहू से बताया जिन ना भैया। ना बताऊ, लेकिन छोड़ दो, ठीक है? गंदी आदत छोड़ दा। ठीक है। बतलाओ, बतलाओ ना। मोबाइल दे ही चार्ज में लगावे बिना, चली झाड़ू लगाए ली, फिर 1 घंटा बाद जाब ले आऊ मोबाइल। भैयो हमरे ही गड़िया बिचवा में ले आ खड़ी कर दी, बीच दुअरवा में बहारत ना बनता है, कानी कैसे बहारी। का बताई, टाइम होती है, जाए खाए बे मोबाइल ले आवे, भैया के चार्ज में लगावे के दिन रहे हैं। चली जात है, ये तनिक बचा बाटे, बहार ली तो जाई, नहीं भैया भौजी आ जाइए, दिक्कत हो जाई ले आवे फिर तो। होई ये झाड़ू लगाए दी नहीं, जाई झाड़ू रख दी अब, तो जाई मोबाइल लेते आई। भैया कहाँ गया? का भा, सोवत रहे? आवा निकलबे बहरवा, मोबाइलिया मा लेते आवा, चार्ज होई गए होए तो। ठीक है, लाओ ते। ला, होई गया, लेकिन जो बताए रहे ओका याद रखो, छोड़ दो, बात होत करब, ठीक है? हाँ? हाँ, ठीक है भैया। कोई बात होत ना करू, हाँ। अच्छी चीज ना होते। ठीक है भैया। केहू से बताए जिन ना भैया? बताओ ना, लेकिन घर वाले के नमवा मिट्टी में डुबोवा। ठीक है। जा। मोबाइलिया लइके आइन ली नहीं, चली फोनवा लगाई ली, भैयो ना आए हैं, भौजियो ना आए हैं, बुलाई ली। हेलो। हाँ। कहत ही ना? कहबू? अरे बतावत ही, रुक जा तनी के सबर करा। अच्छा। कहत ही हमरे भैया भौजी नाय बाटेन। कहाँ गा हैं? खेते गा हैं काम से। तो? चला उते घर मिल ली चाहे दोनों जने। तब तो बहुत सही बात करतिया। देखू ना हुई बोला एक बात कुटवावे लागा। नाही, ऐसन बात ना, ना का करे हम कुटवाउबे। हाँ, तो होशियार रहो ना, हम तो छक्का पंगा मनाई, कूद फाक के भाग ले बिली उली की। हाँ, ठीक है, आवा तू। ठीक है, हम आवत है। हाँ, जल्दी आया। हाँ। चली घरे अब देखी। बुलाए तो है, जात तो है, कहूँ ऐसा न होए, ऐसे थीने तनी फाटत गया है, कहूँ पता लाग हुई कुचवावे लाग तो। चल, चल तही ऊपर वाले के नाम से। हेलो। कहाँ घर में घुसे रख लइके चलावत हा साइकिलिया? ए, तो तुहिन तो कहू हमरे घरे केहू ना आए, हम कहे चुप्पे हम चलता ही साइकिल लइके। तो का साइकिलिया अंदर वाला लइके जवैया हा का? साइकिलिया ही खड़ी कइ देब, आवत जात मनई देखे त बताए ना केहू से। नहीं, केहू ना बताए, साइकिलिया ही खड़ी कइ दे। ही खड़ी कइ दी? हाँ। और पिछुआ से भागे हो गए लाए है? हाँ, पिछुआ बाटे केवाड़ा, वहीं दूसर के केवाड़ा से भगा दे तो। चलावा चली। बोलो, साइकिल हमारी देखी कितना मोटा चक्का वाला है। आए हा साइकिल से बेइज्जती करावा हियाँ, गाड़ी ओड़ी ना ना तोहरे। अबे ससुरारी थोड़ी आए ही, चार चक्का से आई। अच्छा, और आवे में कौनो दिक्कत तो ना भय? दिक्कत कुछ ना है भाई। केहू देखिस ओखिस तो ना है? नहीं, केहू देखिस ना है। हाँ, नहीं तो हमरे भैया भौजी देख ले, मान ला, अब वहीं दबंगे होइ जाए फिर तो। अरे तो तू ही संभारा, हम एका जिम्मेदार नहीं, नहीं के बात पहिले मैं तो आए भाई। हम और ऐसे अइहैं वइहैं ना हमरे भौजी भैया कहाँ पे खेते काम करे। अगर आउ दिए कह दो हमरे मास्टर साहब हैं ना, कोचिंग पढ़ावे आवत। अब अइहैं आपका। ठीक है, ठीक है। हाँ। ई का करता है हो? अरे भौजी कुछ ना बैठा। भौजी नमस्ते। नमस्ते, के है ने? ए, मास्टर जी हैं। ए, मास्टर जी हैं? हाँ, इनसे हम कोचिंग लगवाए हैं, 10 में बाटे अबकी ना। भौजी, अरे, हमसे तो 10 में हम और पूछा चाहे, तू ऐसे लगवा ले या कोचिंग लग बोला का अकेले बतलात क्या हा? बतलात ना रहे भौजी, आ रहे हैं पढ़ावे, हम कहे बैठे गुरुजी आवत ही फिर ले कॉपिया कितबिया। इनसे कौन कौन विषय पढ़ाते आवत है भैया ना भाई बताओ कौन मास्टर है ने? गुरुजी हैं हमरे स्कूल में पढ़ावत हैं कोचिंग है। दिव्या। हाँ भैया। का बाटे पंचायत करते हैं, इनका काहे बुलाया किया है ने? गुरुजी हैं भैया, गुरुजी। कौन गुरुजी है ना? ए, पढ़ाओ। हमने कबो देखे ना है। मैथ पढ़ावत हैं, मैथ। अच्छा, ई बतावा। अरे भैया। ई का बा, ई बताओ। अरे भैया, मोबाइल ही अटे। केकर आई? भैया, ई तोहार अटे मोबाइलिया। हमारे यहाँ बा, पगलिया बा। देखाई फिर तो बा। भौजी क हमका लागत है। बाटे। हमार ना हो, झूठ ना बोला। वो चार्ज में लगाए यहाँ पर मोबाइल। एक बात बताई भैया। हाँ। ई मोबाइलिया ना, ई गुरुजी की अटे। घुमा फिरा एक बात ना कर, साफ साफ बताओ, या गुरुजी यहाँ पर मोबाइल रखे हैं? दुई दुई मोबाइल चलावत हैं भैया। एक जेबे में हमार रही, एमा वाली मोबाइल चोरा ले। चलो, सही सही बताओ। सही सही भैया बताओ, तो मारा जिन भैया हो, मारा जिन। केकर मोबाइल है? बता, बता, बता। वन प्लस का केकर मोबाइल है? गुरुजी के, गुरुजी के। गुरुजी तो का मोबाइल है, यहाँ झूठ बोलती है, हाँ? हमार मोबाइल ने, हाँ। ई स्कूल में चोराए रही ही। अच्छा। तो ई हमका देत ना रही। हाँ। उहे वही आ रहे ले हम। सही बात है। और ई पीछे जेबे में ले रही, सच सच उगलत ना रही। हम कहे जब तोरे चलते भैया भौजी से बताओ, तो हो सकत पीछे जेबे में लेके आ रही हो। सही बात है। कई मोबाइल चोरावे लगे थे? नाही भैया, नाही भैया, ये झूठ बोलत है गुरुजी। अच्छा, झूठ बोलता है? तब बताओ तू सही का हुआ है? बोल, बोल, बोल। भैया, ये फोन गुरुजी के अटे, सही बतावत ही हम। गुरुजी के पासवर्ड पहले खोलवावा, गुरुजी के अटे। गुरुजी के पास को दो, बतावा का हुआ है? ये देखो, कब से हमारा मोबाइल 2 महीना से हेरा है। देख, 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 घोर फेर ना, पता ना, मारे ला भाई। सही बतावा। और गुरुजी का भाई हम जानता, गुरुजी साफ साफ बताए जा। पढ़ाई लिखाई सारा बंद करा। 2 महीना से हमारा मोबाइल हेरान गया, ऐ नहीं चुराए नहीं, लड़कियन बताए स्कूली हमका। चुराए इनके मोबाइल? नहीं भैया, हम का करे चोरी करबे? तो ये मोबाइल केकर रहते, बताओ ना। चोट्टिन तो ना, नहीं चीज जब तक चोराए ना, देहन ना, कैसे तोरे पास आए? ई बताओ हमका, कैसे आए? भैया, ई गुरुजी के फोन अटे, हम कहा तई ना। जब गुरुजी का अटे, कैसे तोरे पास आए रे? बोल। ते बताओ, चोराए ही? बताओ। कैसे आए तोरे पास? भैया, हमका देहेन गुरुजी। देहेन, केदा का देते हैं? केदा का देते हैं? बोल। केदा ना मोबाइल के देहेन, पर तो काहे जल्दी नहीं बोला, ऐसे मारा फोन हम तोरे, फूट गए, बोल जल्दी। ए भैया, बतला भी ना दे रहे ने। कैसे अच्छा। बतलात है? हाँ, हाँ, हमरे मोबाइल में नंबर ले चेक कर ले भैया, अगर इनके नंबर इनके मोबाइल ही खोए, तो हम मान ले कि हम बतलाए बारे दे। देखा, हाँ, ले। हम तो जनबे ना कि देखे नंबर का बाटे, हम का जानब बताओ, ये हमका पता ना रहा मोबाइल रखे बाटे। सुना, हम बतावा नहीं ना, ओपा से एपा फोन लगावा, अगर हेमा नंबर पासवर्ड ना पता बाटे, हमका फोन वोन लगाओ, एक काम कर, पहले सुना तुम्हारे बात। तू मास्टर है, ये तो को छोड़ देते ही, गुरुजी है, ठीक है? देखा भैया, हमका कोचिंग पढ़ावे कहे रही, हम कहे ठीक है, हम 4 से 5 तक कोचिंग पढ़ाई दे। 9 2 11 हो लेंगे सब तू। ठीक है, लेकिन आज के बाद हाँ। ना इनका कोचिंग पढ़ोबे, ना स्कूल, इनका सब बंद, ठीक है? ठीक है, ठीक है। चला, ठीक है। जा तो अपने घरे चला जा। जा तो ही कहे इस तरह बोल जा, मास्टर बनाइए ही। और इधर आओ, पहले तो इधर आओ। का बा भैया? आज के बाद ताई स्कूल पढ़ा लिखा बंद, ठीक बा? हे भैया, हमसे गलती हुई कि हमका माफ कर दिया। अरे माफ कर देब भाई, कसाई ना होई, ठीक बा? मगर आज के बाद अपन इल्ला सुधार ले, ठीक है? ठीक है भैया। सारा काम घरे करे के, घरे से बाहर निकले के ना बात। और एक घरे से अंदर ना निकले पावे, ठीक बा? मतलब घरे से बाहर ना जाए पावे। छिपकली से यहाँ बेचिया से मोबाइल लग चले, लेकिन हमको सबका पता ही ना बा। चल घरे में, मोबाइल लेकर रखा हम दो ना। चल, चल। अरे भैया मारा, चल अरे भैया अंदर। मारा जी।